अरे राम राम का नाम हर देश में गूंज रहा है, अरे राम राम का नाम हर देश में गूंज रहा है। सुन ले कालिया, सुन ले कालिया। बतावा ए मोदी, बतावा ए मोदी, जय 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 राम, हो जय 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 राम। बतावा ए मोदी, जय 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 राम, पूरा देश में गूंज रहा है, पूरा देश में गूंज रहा है। बोलो जय जय राम, बोलो जय जय राम। ए भैया मोदी, अरे अयोध्या में मंदिर बन गल हो, यही से तो पूरा देश में चर्चा है, पूरा देश में। हाँ बहना, पूरा देश में तो छा गए हम। ए भैया मोदी, हम सुन लिए युवान आल हो अयोध्या में। हाँ, तुहें कुछ पता चलल है? बतावा तनी तो हमें। अरे भैया, हमें पता चलल है, पूरा दिमाग, दिल, होश उड़ी गल है, अचंभा वाली बात। ई सुन के हमार पूरा जमीन से पैर खिसक गल एकदम। बतावा त, हमहू के पता चलल है। अगर आप लोग यहाँ तक वीडियो देख रहे हैं तो अगर श्री राम जी के भक्त हो तो लाइक और कमेंट जरूर करना। मोदी जी, आप भी सुन लो, आप भी लाइक कमेंट जरूर करना। हम त करबे करब, पूरा देशो से करा देत लाइक, सब्सक्राइब, कमेंट। देख लिया वीडियो में। हमार काम है सिर्फ शेयर करब, बस हम शेयर करब और लाइक करवाई, इहे करब बस।